एका के चुम्मा सुम्मा ले पहचान लेबे। हाँ, हाँ, अब पहचान लेबे? हाँ, पहचान। हाँ, ठीक है। अब जो मार दे लिया। हाँ, जा, जा, हाँ। जा, मना तो गलती जिन। अने एक बेरा सोटी खाई ले भैया। ए, लठिया कहाँ गिरवा रखी बाटे तनिस तो। तने एक बेरा। ए! और दादा? अरे, ए भाई, करा हुआ है एक और हो? कब आए? अरे, कब आया का? तू बतावा आपन, तू कब आया है? अउ का हाल चाल बा? कब आया दिल्ली से? दिल्ली से होई 4-5 दिन आए। 4-5 दिन होइ गया? आज देखात है, और सब ठीक ठाक बाटे? मिल आई तोसे। हाँ, अरे बहुत बढ़िया किया जो मिले चला आई है। कई सुरतिया मुँह खिया है। अब तो हम खाबा? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, सूटी खाए लगा का? हाँ, सूटी खाए लगे। अच्छा, अच्छा। रगड़ा दे, और सब घरे का हाल चाल ठीक बाटे? हाँ, सब बढ़िया। अच्छा, अच्छा। और आप पतोहिया कहाँ गए? पतोहिया देखबा का होगा? हाँ, हाँ। अरे रुका, टाइम बुलावा नहीं, हम एक दुआ टाइम चाय बनवाई दे तो का? हाँ, चाय बनवा। ए, तने सुना था हुआ? यहाँ आवा तने साहब फलाने आई है रे, गिलास चाय बनवा था। अरे दादा, दादा, सुना था है? हाँ, बनवा था। देख, यह पतोहिया हमारा है। हाँ। अरे भैया, बहुत समझ ला, 10-15 जहाँ देखवारी करे तो एक मिली ही। का बाबू, का चिल्लात रहे? चिल्लात ना आई है, झगड़ा आई है दिल्ली से। तो का जाना तू? तो का करी? हाँ, जाना तू। चाय वाली आवा तनी बना सनाई के न का? का निशान पनिया चाहिए रिया क्या तो का? पनिया क्या? चीनी चाय पत्ती यही नहीं बे। का भाई, वरना वाली आज है चीनी चाय पत्ती ना। वो दिन 10 ठे लेहड़ा बटोर पिए रहे, रखा चाहिए। अरे दादा। कुछ। तब? ना चीनी चाय पत्ती। अरे दादा, अब बेइज्जती कराए दू हमारे के सामने। बेइज्जती का तो कल यही चाहे ना। ए भैया, तू इन बैठा, हम जात है चौराहा से लेके आवत है चीनी चाय पत्ती, हाँ? हाँ, गाड़ी खड़ी, गाड़ी लेके आओ। गाड़ी ले जाए? हाँ, ले जाए। अच्छा, तने एक बेरा सूटी खाई ले। लेके आवा। सूटिया लेबा? अरे ला, पूरा जिल है। हाँ, तू इन बैठा रह, हम आवत है। हाँ, जल्दी है। नहीं, नहीं, भैया, बहुत बढ़िया है, हमारा लठिया कहाँ रे? उनको लाठी ले ले। अरे दादा, दादा। अरे दादा। सही से रहा ना, हम आवत है, एक दो टने जाने भेली को पानी पियन तो स्वयं आवत है यार। अरे दादा, दादा। अब ताई आज सारे कौनो देखात ना आए हैं, लागत बा आज बोहनी बट्टा ना होए का, ऐसे ना आज होए। संझा वाला जुगाड़ उगाड़ ना होए का, संझा माँ जुगड़वा तो कैसे होए आज? कौनो देखात ना। आवत बा, आवत बा, आवत बुढ़वा। आ, आव, आव, आव। रुको, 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 रुको। का है? हाँ। का बा? हेलमेट इतना बड़ा पगड़ी लगा है, तो ना देखात बा। आखिर का बवासीर हो गया तोरे? हाँ? ज्यादा बोले नहीं पड़े ही, का कहिए का है? वैसे तू हेलमेट जी लगावा करे। काहे के? अब बूढ़ा यो बे, जौन दो चार 10 दिन जीबा, जीबा ना, चला जा भगवान पास। ए, 10 ना, अब हम तोरे जैसन के गिदाक मारी हम। छुई देखावा, बताए का, हाँ? छुई देखावा तनी के। ठीक है? हाँ। तो का कह लेबा, तू छुई लेबा तो। हमने वही कहा था। हटा, हमारा दुआर आई है, रिश्तेदार बैठा है। कहाँ, कहाँ? चाय पत्ती लाई, चीनी जात है यार। चाय पत्ती, चीनी, लहसुन निकाल ले, लहसुन। लहसुन? हाँ। लाइसेंस ना साहब, हियाँ आवा, लाइसेंस, हियाँ आवा। वाला, वाला बता। हाँ, हियाँ लाइसेंस, लाइसेंस का करबा, बुढ़वा सुढ़वा जाए दे, चौराहा जात रहे हो। चौराहा जा, चाहे जहाँ जा, वो बिना लाइसेंस दिखाए तो मैं ना जाए देबा। हाँ? बिना लाइसेंस दिखाए ना जाए देबा। टेंशन करा ना, समझा करा तनी साहेब। समझा ले। अरे, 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 भाई ले ना। हाँ, कौन चले जा? आराम जा, जा, जा। हाँ, कौन टेंशन चल जा, बैठ जा, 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 हाँ, ठीक है साहेब। जुआर होई गयो, देखी सार, कितना रुपया दिही। हाँ। अरे सरवा, ये बुढ़वा सार पागल बनाए दे। कागज, ए, रुक, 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 ए, रुक, रुक, रुक। चली भाई, बुढ़वा पता नहीं कहाँ चला के चाय पत्ती चीनी ले, एकर चाय बहुत महंगी पड़े। चलता है वही चौराहा पी लेबै। सार चूतिया बना दे। हाँ, रुक, रुक, रुक। का भाई, तोके दो के बनाए से? Licence, licence. Cycling licence लागत का? अरे, हेलमेट ना लगाया तू, लाइसेंस ना ले आया। साइकिल में हेलमेट लागत है। एकदम गिर गिराई जाबे तो मोड़ छूट फूट जाए। फिर कहबा, हाँ, आवा ले चला हमका हॉस्पिटल। हाँ, तो तोका दरोगा के बनाए से? साइकिल कब हेलमेट लगा? वो दरोगा 2 लाख रुपये दे बनाए। और उधर लाइसेंसवा दे तब जाबे, ऐसे जाबे? लाइसेंस नहीं बे। हेलमेट? हेलमेट यार लगाए तो है हेलमेट। तू का कहती, हम तो अपन लगाए है। अच्छा जा, पहली बार छोड़ दे, लेकिन आइंदा हेलमेट भी लगाया जाए इधर। ठीक। हाँ, जा। फोन आवत बा? हाँ, साइलेंट है। हेलो, हाँ, चौराहा पुलिस लगे चेकिंग चलत बा। दरोगा का नाम बा? हाँ, तो हाँ बताया, हम कैसे चेकिंग करी? हम पैदल है ना यार। का पैदल वाले पकड़त है? तू काहे बरे? हेलमेट है, इतना बड़ा मूड़ हमार चमकत बाटे, उनका हेलमेट न देखाए ससुर के। ना, ना, तू टेंशन जिन ला, हम आवत है खुदे, वो हमार ना, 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 हे हमार ना लेही यार, तू टेंशन काहे लेता है? लाइसेंस फाइसेंस हम पैदल है, हम अपन कम से। हाँ, तू टेंशन जिन ला, हम हेलमेट हमार लगा मूड़ खुदे इतना बड़ा बाटे। हाँ, ठीक है, ठीक रख। आवा, हम चला साहब से हम बात कर, तू रखा पहले। अरे यार, इनका दिखात ना है, ऊपर से लड़किया बैठा है, हेलमेट ना लगा। आवा, सुबेरे जितना मैं, आवा, आवा, आवा। हाँ, रोक, रोक, रोक। हाँ सर। हेलमेट ना लगा, ऊपर से लड़किया बैठा है। अरे साहब, दवाई ले जाते हैं। दवाई ले जाता, मैं दवाई ले जाता, गिर बाहर आई जाता, कहाँ साहब बताए ना। अरे यार, बस बगलिए दवाई ले जाते हैं। बगलिए पन्ना लाल डॉक्टर खिए। पन्ना लाल डॉक्टर खिए, चाहे पन्ना लाल खिए जा, चाहे कौन करे खिए जा, पटेल खिए। वो हमका दा, वो लाइसेंस दिखावा, लाइसेंस। लाइसेंस साहब घरे बाटे। घरे का करत लाइसेंस? गाड़ी तू चलावत है, लाइसेंस घरे बे? अरे साहब, दवाई ले जात रहे तो लाइसेंस का? अब दवाई ले जात तबो लाइसेंस ले चाहे ना, हेलमेट ना लगा, ऊपर लड़कियो बैठा है नान के। अब टट्टी करे जाब साहब, तबो हेलमेट लगा के जाबे। हाँ, लगाई जाए पड़े अब। अच्छा, वो कुछ व्यवस्था कर दे, छोड़ देबे। तो पैसा तो बा ना। तब लाना आदमी है, तब साल लगा गाड़ी। हम प्यार से कहते हैं, कितना लाए साहब, कितना लाए? नहीं, 1500 हो जाए। 1500? 1500 में साहब। तब कितना बे? बा जौन 10-20 रुपये। 10-20 रुपये सब्जी मुरई खरीदे है का 10-20 रुपये लेके? बा ना साहब, हो तो दे दे साहब। अच्छा, डाल दी चुप्पे से। ये बनो। हम देखा था। दे दे। हाँ, डाल, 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 डाल। जाई साहब? हाँ, जा, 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 निकाल, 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 निकाल। जा, जा, जा। अब जा, हेलमेट लगाई क्या है अब? अरे साहब, अब अच्छे हाँ, हाँ, जा, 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 ले जा। बैठो, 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 बैठो। हाँ, जा। जा, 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 जा। 700 में दे। इतना देर में 720 रुपया दे। चला, तब गुटखा पानी। आवा मुंडा हो, आवा, तोहका बताई थे, मुंडा मुंह लेके आए, तोहरी बढ़िया सुलभ। अरे हाँ हो, चिकन तो लगा है। इनका उखाड़ ले ही हमार, चला इनसे हम मिल लेते हैं वहीं। आवा, आवा। ए, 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 कहाँ सीना तानत भगा जाता, कहाँ? हाँ, कहाँ वो सीना तानत भगा जाता है? हाँ, जात है यार का? हेलमेट? है? इतना बड़ा स्क्रीन टच मोड हमार है, तो का हेलमेट के उस कम बा? अच्छा। देखिए, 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 हाथ मार दे, टेंशन। हाँ, तो हमार स्क्रीन टच है, समझा ना है? स्क्रीन टच हो चाहे जो रहे, हेलमेट काहे ना लगा? हेलमेट? हाँ। आन्हर भा बाटे कि बवासीर भा तो अखिया में? का, का भाई? दिखात में पैदल जाके मेरे को हेलमेट लगाई चाहिए। पैदल जाता भाई, कौन ठोक के चला जाए? हाँ। गाड़ी के हो, मतलब ठोक के चला, तू पैदल है। हाँ। और जोन बाहर स्क्रीन टच आए, हाँ, हाँ। तब का करबे? अरे तो जे ठोके ओका हम ठोक ही देबै। का ठोक दो? ओमे का रखे, जोन ठोक दे? ओमे का रखे? भाई? का भाई? तू जानता नहीं, हम है इलाहाबादी। समझा ना? लेबे लाइसेंस? नहीं, लाइसेंस लेबे? गलती, गलती। नहीं, हेलमेट मंगवा हमसे। नहीं, मांग ले। ना, तू जा, जा, नहीं, मांग ले हेलमेट। गलती, मांग जा। नहीं, लाइसेंस लेबे? ना, तू जा। घूस उस लेबे? लेबे, लेबे घूस? कुछ ना, ना। ले, बता, घूस निकाले भाई हम। ओका भाई अंदर बाहर का, अंदर, अंदर। हाँ, ज्यादा ना है, इलाहाबादी है। हाँ, जा। समझे? गलती हुई, गलती हुई। पूरा यूपी में इलाहाबाद मशहूर बाटे, समझे? अच्छा, अब जा, जा महाराज, तोका रोक की गलती होगी, जा तू। हाँ, और स्क्रीन टच अब शकल देख लिया हमार, खूब बढ़िया से पहचान ले, ना पहचानो, एक आँख चुम्मा सुम्मा ले पहचान लेबे। हाँ, हाँ, अब पहचान लेबे? हाँ, पहचान। हाँ, तो ठीक है, अब जो मार देख लिया। हाँ, जा, हाँ, जा, जा, हाँ। जा महाराज, तो गलती जिन रोक ले, हाँ, तो रोकबो जिन करे, समझा? जा, जा, जा। चला तई। और हाँ, आइंदा समझा रहा। ठीक, ठीक है। हाँ, ठीक नाहीं बा। अरे जा महाराज, गलती होइ गई क्या? हाँ, गलती ना, अब आइंदा से ना रोकब, ना रोकब, हाँ, रोक बोले। ये सरवा बच गए सार। हमार तो नाना ही बुझार बड़ी बंदूक ले रहा, भाई बहुत डेंजर रहा।